साँड़ मैया की जय हो, जय हो साँड़ मैया की जय। कहानी आप सब अवसान माता के पूरा सुना करें। पूरा सुने पे फल मिलत है, आधी कहानी सुने पे कौनो फल नहीं ना। पूरा सुने पे समझ भी आवत है कि कहानी का का रहस्य है। बोला अवसान मैया की जय। एक गांव में एक जनी सास पतोह रही, तो सास पतोह से बहुत पटत रही। दोनों जनी माई बिटिया की तरह रहत रही, उतना माई बिटिया से नहीं पटत। माई बिटिया कबो कबो लड़ लेत ही, लेकिन वो सास पतोह बहुत अच्छी रही, बहुत उनसे पटत रही। उनके दुई ठी नात नातिन रहे, तो कतो भी बूढ़ा जाए जाओ, तो बूढ़ा अपने नात नातिन के लिए कुछ न कुछ ले आवे, चाहे टाफी लावे, चाहे बिस्कुट लावे, कुछ न कुछ आपन लेके आवे। अब बूढ़ा माई जौन बा अवसान माता के पूजो करत रही, तो लेके आवे तो पतोहू के हाथे, जब पतोह खड़ी रहे सामने पड़ जाए तो उनका पकड़ाए दिए, नहीं तो अपने नात नातिन का पकड़ाए दिए। तो इतनी वो दुलारी रही कि जब वो कुछ भी बूढ़ा लाए के उनका पकड़ाए दिए तो वो वहीं खाब शुरू कर देत रही। अब बूढ़ा का खराबो न लागे, बूढ़ा कहा कौनो बात नहीं, जैसे हमार नात नातिन है वैसे येहू वहाँ पतोह है, तो का भा लड़िका तिनहु है, खाए लिए भाई, बिस्कुट हुए, टाफी हुए, कुछ भी हुए, खाए लिए। अब उनके धीरे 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 आदत खराब होइ गई रही। कुछ भी घर में आवे तो पहले वो मुँहे में डार लिए। कोनो राशन पानी आवे, कोनो खाए पिए के सामान आवे, कुछ भी आवे तो उठाए के मुँहे में डार लिए। अब एक दिन का भा कि बूढ़ा कहीं कि दुलहिन, कहीं का, कहीं सोचत ही कि अवसान माता के दुरदुरिया चबवाए दे, तो कहीं हाँ अम्मा चबवाए दे। कहीं ठीक बा, बिहान जौन बा चना लाई भुजवाए लाई और सुहागिन सब नेउत दे, नेउत के और अवसान माता के दुरदुरिया चबवाए दे, बहुत दिन होइ गए चबवाए। कहीं हाँ हाँ ठीक है अम्मा। अब भाई बूढ़ा का कहीं सब सुहागिन नेउती आई, सुहागिन नेउत के आए के और गई लाई चना सब भुजवाए लाई, भुजाए के लाए के पतोहू के अपने जैसे हर रोज टाफी बिस्कुट लाए के पकड़ाए देत रही, थमाए देत रही, वैसे वो लाए के थमाए दी। कहीं दुलहिन ले जाए के का धई दे लाई चना और बिहान जौन बा सबेरे दुरदुरिया के पूजा होए, अवसान माता के नेउता हम सबका दई के आई दुरदुरिया चबाए के। अब सुहागिन सबेरे अइहैं। कहीं ठीक बा अम्मा, ठीक बा। अब वो का कहीं पतोहियो सब उनके आदत तो पड़ी रही सब चीज खाए के, कुछ भी हुए मुँह में डाल लेत रही, कुछ भी हुए मुँह में डाल लेत रही। वो का कहीं कि वह चना और लाई ओहमे से निकाल के अब वो चबाए लिही, चबाए लिही भाई, और चबाए के ले जाए के धई दी। अब उनके सुधियो नहीं कि हम चबाए ही, सब चीज खा लेत रही, वैसे वो चबाए लिही लाई चना। सबेर भा भाई, सबेर भा तो सुहागिन सब आई। सुहागिन आई तो इनका गोहरावे लागे, कहीं कि अरे बूढ़ा तैयारी कैले है, कहीं हाँ हाँ दुलहिन, हाँ हाँ भाई बच्ची, जौन जेका हद पद रहा तौन अपन कह के कहीं हाँ, वाह, कहीं कहाँ बा लइया चनवा, गुड़ा लावा, हम सबे कूरा लगाई। कहीं वा देखा उसान माता के चौरी बाय, उसान माता के वही मूर्ति के लगे लाई चना गुड़ सब पूजा के व्यवस्था सब ढेलकी उलकी गौर सुपारी सेंदूर सब वहीं धरा बाय। ले चला सब जने अपन कूरा लगावा चला। अच्छा दीदी चला, कहीं हम आवत ही लोटा माज के लोटा में पानी लेके कलसा धरे का, तू सब जनी चला कूरा लगावा। अच्छा भाई वो सब गई अपन जैसे गाँव के मेहरारू सब सुहागिन आई, कहीं चला कूरा लगाई, धोती उती जैसे बिछावे लागी, लाई चना लेके जैसे कूरा लगावे चली, वैसे अवसान माता, वहीं अवसान माता के मूर्ति रहे, अवसान माता के जीभ निकर आई खूब बड़ी के। जब अवसान माता के जीभ निकर आई तो एक ठे मेहरारू देखिस कहीं, अरे बहिनी हे देखा हो, हे देखा अवसान माता के जीभिया निकर आई। तो कहत ही, अरे ई का होई गया भैया, ई तो अवसान माता के जीभे निकर आई, एका मतलब कि कोनो गलती भय बा। अब अवसान माता के भाई जीभ निकर आई, काहे बरे कि जूठ कई दे रही, पतोहियो उनके लाई चना जूठ कई दे रही, जूठे के भोग कैसे लागे, कैसे दुरदुरिया चबाए जाए। तो जीभ निकर आई भाई। अब दोनों तीन सब जितनी सुहागिन रही सब चिल्लाए लागी, ए बहिनी, ए दीदी, आवा देखा तो अवसान माता के जिभिया निकर आई, जिभिया निकर आई, ई का होई गई, ई कौन गलती होई गई, ई का होई गई, सब भाई करे लागी। कहीं तो बहुत अनर्थ होई गया, ई तो बहुत अनर्थ होई गया, अब का होए। बूढ़ा को बुलावा गवा कि बूढ़ा माई आवा देखा, ई तो अवसान माता के जिभिये निकर आई है, कौने गलती से का होई गया, कुछ गलती जरूर भय बा। तो भाई पतोहियो सुनत रही, पतोहियो सुनी कहीं आए, काहे सब चिल्लाती हैं, का बात है? उनके काने आवाज गए कि अवसान माता के जीभ निकर आई है, अवसान माता के जीभ निकर आई है। पतोहियो गई तो कहती हैं कि सुना सुना सब जनी सुना, हाँ बतावा का कोनो गलती भया है तब ये अवसान माता के जीभ निकरी है। तो पतोहियो कहे लगे कहीं कि गलती तो हमसे भया है, का बताई, अब तो हमसे गलती होई गई, अब का करी? कहीं कौन गलती भया, का केहू बतावा, का केहू दुलहिन, कैसे का केहू? कहीं ए अम्मा, रोज तो हमका बिस्कुटवा, नमकीनिया, टफिया लाके देत रहू तो हमरे मुँह में डाल लेत रहे, और उहे आदत हमार पड़ी बा, तो हमका तो लाई चना लाके भुजाए के दिहू तो हम ओका मुँहे में डाल ले रहे, यही से अवसान माता के जीभ निकर आई है। कहीं जा दुलहिन, अब जूठे के थोड़ो न भोग लागे, यही बरे अवसान माता के जीभ निकर आई। ओए लगे पतोहियो अवसान माता के आगे हाथ जोड़ के बैठ गई, कहीं हे अवसान माता, हमसे बहुत बड़ी गलती होई गई, हमरे गलती के क्षमा कर, हमरे सुधि नहीं रही, हम लाई और चना मुँहे में डार लेन माता जी, हमरे गलती के क्षमा कर। अवसान माता भाई प्रकट होई गई। अवसान माता कहीं कहीं तोहार उहे आदत पड़ी रही, चटोरी जीभ के, आ तू लाई चना मुँहे में डार लिहू, तोका दिही रखे के बरे, तू मुँहे में डार लिहू, तोके भोग कैसे लागे? ए बरे हमार जीभ निकर गई, ए बरे हम क्रोधित होइ गए। अवसान माता के मनावे लागी, सब मेहरारू जितनी सुहागिन रही, सब मनावे लागी। आ वो सास पतोह मनावे लागी, कहीं अवसान माता, गलती के क्षमा करा, आपका दर्शन पाए के हम सब धन्य होइ गए माता रानी। जैसे ये गलती किही, ऐसे अब केहू गलती न करे, इनके गलती के क्षमा करा। वो पतोहियो अपने अवसान माता से गलती के क्षमा मांगे लगे, हे माता जी, हमार आदत पड़ी रही, हमरे गलती के क्षमा करा, और जौन होइगे होइगे, अब से जौन बा हम कब्बो कौनो चीज मुँहे में ना डारब। माता जी, हमसे बहुत बड़ी गलती होइगी। माता जी कहीं कि हाँ, अपन आदत सुधार लिया और फिर से लाई चना भुजवाए के, सुहागिन नेउत के, फिर से अवसान माता के दुरदुरिया चबवावा, तब हम तोहरे ऊपर खुश होबे। कहीं ठीक है, अगला बिफे आवा, अगले बिफे में फिर से लाई चना भुजाई बूढ़ा, खाई से कुल ओका धरी अपने हाथे से, सुहागिन बुलाए के फिर से अवसान माता के दुरदुरिया चबवाई। त अवसान माता खुश भई। हे अवसान माता, जैसे उनके पतोहू के गलती के क्षमा किहू माई, उनके आदत सुधारियो, ऐसे माई जे जे तोहार पूजा करे, तोहार मनौती माने, माता रानी सबके साथे ऐसे चमत्कार करा, सबके ऐसे रक्षा करा माई, सबके साथे चमत्कार करा। बोला अवसान माता की जय। हे अवसान मैया, जैसे उनका दर्शन दिहू, उनका सबका सुहागिन का, ऐसे जे जे तोहार सच्चे मन से पूजा करे, तोहार मनौती माने, दुरदुरिया चबवावे, सबका ऐसे दर्शन दिया माता रानी, सबके साथे ऐसे चमत्कार करा। बोला अवसान माता की जय।